ललका जीजी, समूह वाला कमवा तहार भई कि नाई भई? अरे हमार बहिनी, ना गति पूछो, ना गति पूछो बहिनी। दहिजरक पूते एतना दौराइन, एतना दौराइन, कहूँ सबना, कहूँ मझौआ, कहूँ तरैनी, कहूँ फतेहपुर, कहूँ तरकुलवा, कहूँ खिदरापुर, रोज कहूँ न कहूँ बोलाए रहत रहे कि आओ आज यहाँ फोटो खिंचावे के है, आज यहाँ फार्म भरवावे के है, आज यहाँ पैसा मिली। और बहिनी करवाए के आओ, दूसरे दिन पता चलत रहा निरस्त होइ जाए। दहिजरक पुतवे ना भगवती माई लइके चली जाए, इनके खटिया निकर, एक्कौ न पास कीन बहिनी, और खूब दौड़न। हमार गोड़ा वोड़ा मोट मोट फूली आए बहिनी, अब बस कई बात नाहीं, दहिजरू पुतऊ दिए चाहे न दिए। तब हिया जीजी, हमहू सोचत रहन कि हमरो एक ठो करवाए देतियो। अरे हमार बहिनी, यह कुल फरफंड में न बाझो, ना बाझो, सुख चैन से बैठी हू, बैठी रहो घरे। जानू चौका बर्तन करो, दू ठो लड़कन देखो, बनाओ खवाओ। अब यह कुल फरफंड में बाझ जाबू ना, तो कहूँ आज होवा है मीटिंग है, तब आज कहूँ होवा है मीटिंग है, तो बिहान कहूँ होवा है मीटिंग है। रोज जिंद कहूँ ना कहूँ मीटिंग रही, जानू। अब बस रही, आराम से घरे बैठी रहबू। हे जीजी, तो सब अपने गाँव में कहूँ में करवावत है ई समूह वाला पैसवा। अरे हमार बहिनी, काव बताई, दकान कौन फलाना कंपनी, दकाई कौन ढेकाना कंपनी, तो कान कौन मेहमाना कंपनी, 10 ठो कंपनी आ हई और 10 मेर के स्कीम निकाल रही और 10 मेर के पैसा सब लिए थी, जानियो, और मिल नहीं पावत है समय से केहू कहिया। काव कही हमार जीजी, अरे यही बीचे कंपनियों वाले उधिरान है, जानियो, कौनो फलाना कंपनी तो कौनो ढेकाना कंपनी तो कौनो कौनो कंपनी। तो वो दादा हमसे कहत रही हमरे पड़ोसी कि लई लियो दखिनहा, अब मुँह में लगाई लियो, तू उज्जर उज्जर होई जाबू, गोरहर गोरहर। दहिजरू पुतऊ से हम फेस वाश मंगा रे, ऊ काव कहत ही जीजी, फेशियल क्रीम मंगाए, दहिजरू पुतऊ लेके आए ठंडिया वाला तेलौस तेलौस क्रीम दई गए। हाँ, काव कही वन्हा मंगाओ, दूसर चीज लाइक दई जात है, दूसर चीज। और जीजी इतना महंगा, इतना महंगा कि काव कही, 200 रुपया में, 300 रुपया में लावत है, दई दई के जात है। अब जीजी हम तब यह कुल फरफंड में नाई बाझब हमार जीजी। हमार जीजी तब की एक मिला दहिजरक पूत आए रहा क्रीम बेचे। हम कहन भैया तनी 10 रुपया महंगा ले लियो हमसे, लेकिन कौनो बढ़िया क्रीम हमें दे दियो, हमार मुँह तनी उज्जर होई जाए। उ दहिजरक पूत हमार जीजी चूना दई के चला गए हमें। लगाए हमार जीजी मुँह इतना तेज खजुआन, इतना तेज खजुआन, तुरंतई गए साबुन से धोयन। रुको दखिनहा, केहू फोन आवत है। हाँ भैया, का बताई भैया, घर ही तो बाटी। ए नहीं भैया, अब हमें पैसा वैसा नहीं निकाले का, पैसा वैसा तहार भाड़ में जाए। ठीक है, दौड़त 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 तो हमार गोड़ पिराए लाग है, ना पैसा मिला ना कौड़ी मिला। नहीं नहीं, हम जौन तुम्हें पैसा दिहन बाटे ना 2000, वका हमें वापस दे दो भैया, कुछ हमार घर के खर्चा चले। नाई भैया, अबही कल्हिया मीटिंग करवाए हमरे पड़ोसी हिया, और ओकरे बाद एक दिन और मीटिंग करवाए उत्तर डीहे पर, फिर मीटिंग करवाए पूरब डीहे पर, फिर मीटिंग करवाए रहे एक दिन हमरे हिया, फिर मीटिंग एक दिन करवाए सबना। भैया, हम इतना दौड़ दौड़ जाई थे अपन घर दुआर छोड़ के, दू ठो चौवा चांगर छोड़ के, हमरे नान नान लड़के है, हम इतना नाई दौड़ पाई भैया। नाई नाई भैया, हम नाई आए पइबे। अब भैया पता नहीं कहन काहे हमरे मुँह से गारी निकरत है, बहुत गारी निकरत है। अब मना कहत है ना कि एक लोटा पानी धई लेई। हाँ, हाँ, वो पनिया पी पी के गरियाई, तुहे गरियाई और तोहरे साहब के गरियाई। नहीं, नहीं, काहे वो हमार कब्जा बहाई दीन ना? हमें बहुत खराब लाग रहा, मना कहत रहा हम कब्जा उब्जा फाड़ के उन्हें मुँह देई फेंकी। हम बहुत कुछ इज्जत जोगाई देन भैया, नहीं तो हम बहुत गुस्सान रहे रहा, जान लियो एक बात। बहुत अपने आप का साहब बना घूमत है। ऐसा साहब हमरे अगवारे पछुआरे तमाम टहरत है। हाँ, हाँ, हाँ। आयु क्या रहा? दलाल रहे। हाँ भैया, हम तो जानी कौनो साहब सुबह हुए। जाओ भैया। नाहीं भैया, दलाले मक्कारन से हम पैसा वैसा ना निकरवाइब उकरवाइब हैं, आधा तिसरी खाई लिए। नाहीं भैया, हमरे बस की बात नाहीं है। ना, हाँ, हाँ, नाहीं, नाहीं, हम अपने पड़ोसी यहाँ अपन कुर्सी देत देत हमार कुर्सी के गोड़ कमजोर होइ गया, अब हम ना देब कुर्सी उर्सी। ना, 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 हम मीटिंग वोटिंग ना कराइब वराइब। अरे जीजी, कहा अगर निकरवावे तो हमारो दुइ ठो निकरवाए दिए। चलो ठीक है भैया, तोहरे कहे जान लेव, अब की हम फार्म भरित है। और जब अगर बिहान आए सनेसा हमरे लगे कि कैंसिल होई गए, तो भाई ठीक नाई है, हम बहुत परेशानी। जान लो, तोहरे बात सुन के हम एक जने क पैसा बाकी रहन, वन्हे कहित है भैया अच्छा आज मिल जाई, बिहान मिल जाई, परसों मिल जाई। भैया पूरा 3 महीना बीत गए, अबहीं रुपया नाहीं मिला। हाँ, एक ठू नाहीं मिला है। ऐसे गाँव भर सब दौड़त है आगे पाछे, रोज मीटिंग होत है, कहूँ उनके घरे लीडर साहब आवत है, कहूँ उनके घरे लीडर साहब आवत है। तो भैया हमरे एक जनी देवरानी है, वनहू करवाई देउ एक ठू। घरा आवत हो हमरे, चलो ठीक है, अच्छा आओ। का बा जीजी, लागत है अबकी वाला मीटिंगिया का पैसा मिल जाई। चलो अबकी मिल जात तो मजा आई जात। एक काम करो ना, देखी ना, जाओ तैयार होइ जाओ, आओ चलो चले। अच्छा रहाई दो, घर ही आवत है। अरे पतोहिया बचाइ ले, पतोहिया बचाइ ले हम्मे। अरे दादा, ई बूढ़ा का होई गए, ई बूढ़ा का होई गए, भागी आवत ही। हाँ जीजी, यन्हे का होई गए दादा, कहाँ गए इनके बड़की पतोहिया? अरे पतोहिया, हम्मे बचाइ ले पतोहिया। अरे बहिरा काकी, कहाँ गई मोटका जीजी? अरे वो तो हमें दौड़ाए है मारे कहिया। अरे दादा, अरे पतोहिया बचाइ ले, बचाइ ले, हमार पतोहिया हमें मारे खातिर दौड़ाए है। अरे बूढ़ा, ये पीछे लुकाई जाओ हमरे। अरे अम्मा, बचाइ ले हमें, बचाइ ले। अरे बेटवा, तो का होइगा? तोहू का दौड़ाए है का? नहीं, नहीं, हमें दौड़ाए ना, तो कहत रही खड़ा रहो, आइगन, खड़ा रहो, आइगन। हाथों में बेलना लिहे रही, हम भागी तो अपना से है। अरे बेटवा, भाग के लुकाई जा पिछवा, भाग के तो पिछवा लुकाई जा। देखियो ललका जीजी, इनके सबका अलगवे खेला है। नाही, बात अइसन नाई है दखिनहा। ई बताओ बड़की जीजी काहे इनके सबका दौड़ाए ही मारे खरती? कवन अइसन कांड ये सब कई दीन है? ए दखिनहा ललका, ई बताओ यारियन झिनकू क बप्पा हमरे बूढ़ा आइन है? नाही जीजी, हम देखेन तो नाई है, काहे से अबहीं नहीं आए के बैठे ना यहाँ हम। लेकिन का भई जीजी, काहे हम दौड़ाए हूँ मारे कहिया? बहिनी, ये दुइ जने कहित है कि समूह के मीटिंग में चला जाओ, अब ये दुइ जने नाहीं जात है, जाए से ये दुइ जने कतरात है। हे जीजी, दौड़ाओ ना बेचारू कहिया, वैसे दौड़त दौड़त परेशान होइ गए होइहैं। तो जीजी, एकाक मीटिंग का पैसा वैसा मिला कि नाहीं मिला? अरे दखिनहा बहिनी, बस मिलही वाला है, 40-50 मीटिंग में कुल गईबे करे है ये। हाँ, अब कम से कम है 200-250 मीटिंग में जाए का है। कहत है हमार गोड़ पिरात है। अबहीं तक के सुबेरे भूजा चबाई के चला जात रहे, हम कही तो उठो सुबेरे भूजा इंगा थे भुजाए लायन है, ठीक कि सुबेरे भूजा चबाई को चला जाओ मीटिंग में। तो जीजी कई मीटिंग के कहिन ना? अरे बहिनी, कहिन कि यक्कई मीटिंगिया में पैसा मिल जाई, फार्म वार्म भर के जमा कर दो, फोटो वोटो खिंचाई लियो, दूसरे दिन पैसा तोहरे अकाउंट में पहुंच जाई। हाँ जीजी, तब से लगातार दौड़ाए रहा है। हम कही तो दौड़े रहो, कहियो तो दे हैं, तो बूढ़ा वहर पसर जाती और ये वहर पसर जाती, जाही ना नाई लेते। हम कही तो 40, 50, 100, 200, 250, 500, जितना मीटिंग करवाए पावे करो, 1000 मीटिंग के बाद तो दे हैं। हे जीजी, 20-25 मीटिंग में तो हमहू जाए चुकी हन। गोड़ा वोड़ा चलत चलत पिराए लागत है, रोज सुबह ये फोन आई जात है, साहब कहिया कि आज फला जगह मीटिंग है, आओ। लेकिन हमार जीजी मिल गई पैसवा ना, तो दियत कि नाई, इतना दौड़ाइब, इतना दौड़ाइब, इतना दौड़ाइब कि वह हमें अगर 100 मीटिंग में दौड़ाई है ना, तो हम 500 मीटिंग में ना दौड़ाएं तो कह दिया है। साहेब, अब की हमार कराए दीन जाई। मेहरारू 3-4 दिन से घरे नाई रुके दिए थी। जैसे हम जाई थे, तैसे कहा थी वापस मीटिंग में जाओ। कहा थी साहब के पीछे लाग रहो, जहाँ मीटिंग लगाओ वहीं बैठ रहो पहले से, बोरा वोरा बिछाई के। अब साहब बहुत हद होइ गया है। अरे साहब, सुन ले बेचारे, एक तो हड्डिया मनई है, और इनके मेहरारू तनी भर जबरदस्त ही, तो हाथ हाथ उठाए लेती गाहे बगाहे, तो बेचारा न घर के रह जात है, न घाटे के रह जात बा, तो पैसा वैसा पाई जाई तो कुछ अपन कैली रोजी रोजगार। हाँ नेता भैया, आज हमरे पतोहा दौड़ाए रही हमरे महतारी पोत कहिया, भागत भागत आयन है। अरे नेता भैया, हमहू कम से कम 30 मीटिंग अटेंड कई भयन बाटे, हमरो चाही यही मीटिंग में हियाँ। नहीं, नहीं, फार्म वार्म जैसे भरवाया गया था, तो उसमें एक दो लोग थोड़ा सा गलत जानकारी दे दिए थे, तो जो मान्य नहीं था, तो उसमें में सबका निरस्त हो गया। हो जाएगा, जल्दी हो जाएगा। अरे साहब, ई बतावा जाए, ई बुढ़ौना का हो जाई हमरे? अगर हमरा होइ जात तो ठीक रहा। आनव गाँव आन, भवानव गाँव दोसर। अब ये पपटाहे कान के का खरती मरा जात है। अरे ललका, तू कैसे हो? अरे नेता भैया, हमहू करवाए रहन, हमरो मिल जात पैसवा तो ठीक रहा, बहुत परेशान हई यार, उखड़ी पताई पैसा नाई आवत है। अरे ललका जिज्जी, ये नहीं साहब हुए का? हाँ, हाँ, ये नहीं साहब हुए। ये तो बैठा बकर बकर लढ़िया भर नमकीन और चाय पियत है। अरे तब साहब लोग के खातिरदारी नाहीं करे परी, तबई तो कमवा ये बढ़िया करत है। आइ जाए आज केउ जने, आइ जाए, जौन मीटिंग में नाहीं गए हैं ना, आज मार देब हम, घुड़नस टूटि जाई। अरे जियतै जिनगिया खराब कैलू धनिया, खराब कैलू धनिया, हमरा के छोड़ी के फरार भइलू धनिया, फरार भइलू धनिया, हमरा के छोड़ी के फरार भइलू धनिया। का भा रे कलुआ? का बताई बड़की अम्मा, फुलगेना क अम्मा कहत रही कि ए समूहवा के पैसवा मिल जाई, त बियाहवा कइ दिया फुलगेना के तोरे सथवा। और दहेजो दइ दिया कुछ, लेकिन नाहीं मिला। काहे मीटिंग वोटिंग में नाहीं गई रही फुलगेना क अम्मा? मीटिंगिया में जाए के चाही ना। 200-300 मीटिंग में गई रही, लेकिन नाहीं बाबा। अच्छा चुप जा, चुप जा, चुप जा, चुप जा, रो ना, चुप जा, चुप जा ए बेटा, चुप जा। का भा ललका, गई रही मीटिंगिया में? हाँ जिज्जी, गई रहन, काव कही हमार जिज्जी। एक मीटिंग में गयन, दुइ मीटिंग में गयन, तीन मीटिंग में गयन, ऐसे ऐसे तीन चार मीटिंग में गयन, नाहीं भवा काम। ऐसे ऐसे 10-20 मीटिंग होइ गए, नाहीं भवा काम, तो हम कहेन 10-20 ठो होइ गए, तो लाओ एक मीटिंग और है, ओहो चली जाई, ओहो गयन जिज्जी, ऐसे ऐसे कई के आज 3 महीना के दिन वराई गए, और लगभग 100 मीटिंग होइ गए। ओकरे बाद जिज्जी जब 100 मीटिंग होइ गए, तो फिर एक ठो और मीटिंग आवा, तब कहेन लाओ जैसे 100 कैली है, तैसे एक ठो और कैली। अब हमार जिज्जी 101 मीटिंग होइ गए। फिर जब 101 मीटिंग होइ गए, तो हम कहेन लाओ आधा पुरियाइन लिए है, तब जौन मीटिंग आवे तौन कैली। हमार जिज्जी ऐसे ऐसे कई कई के 300-400 मीटिंग होइ गए हमार, लेकिन अबहीं पैसा मिले के कौनो उम्मीद नाहीं है हमार जिज्जी। हमरे गोड़े में छाला निकरि आए, चलत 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 हमार चप्पल घिस गए। अब हम पैदल चलित है देखो, लेकिन अबहीं पैसा मिले कौनो उम्मीद नाहीं है। अब हमार जिज्जी एक्कई सोचे ही कि सोटा लइके हमहूँ ऐसे तोहरी नाई घूमी। तू बड़े जने के परत घूमत हियो, बूढ़ा के परत घूमत हियो। हमार मन कहत हम जेतना लीडर लोग है ना, उनके परत लइके सोटा घूमी और सोटा हारी देई। हमरहू गए रहे। अरे हमार जिज्जी, पूरे गाँव के मनई रहे, सुखे उखे सभई रहे वहीं। अच्छा, एकरे मतलब ई कि मीटिंग न खतम होई न हमार बियाह होई। अरे कल्लू भैया, काव कही है, समूह वमूह के चक्कर में परियो ना, नहीं तो सब काम छोड़ के खाली समूह, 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 समूह चिल्लाबो। ए झिनकू के मम्मी। का हुआ हो? मीटिंगिया गए रहे हो करे? अरे तुहे मीटिंगिया के परा है, अम्मा बौराई गई। आय, वो कैसे बौराई गई? अरे मीटिंगिया करत करत उनके दिमाग में चढ़ी गए। अब चाय की दुकानी पर यहाँ चार मनई बैठा जाती, कहती भैया मीटिंग हुआ था, कहूँ चार मनई देख ले, कहती भैया मीटिंग हुआ था, हमें देर तो नहीं हो गए आवे मा, गए कुली गए अब। अरे हमार जिज्जी, ऐसे जब तब लागत है कि हमरो दिमागवा चढ़ी जाई। मीटिंग, मीटिंग, मीटिंग करी था हमार जिज्जी। एक दिना गए रहन गौरा चौकी, अग्रहरी है 10 मनई बैठा रहे, मोटरसाइकिल बनवावत रहे। हम गएन, कहेन भैया ये मीटिंगिया कब होई? तो कहिन तार दिमाग खराब है, मीटिंग नाहीं हुआ था, ये मोटरसाइकिल बना था। अरे बहिनी, जहाँ चार मनई देख रही था जिज्जी, तहाँ हम कही थे मीटिंग हुआ था। Meeting, meeting, meeting. भैया हम मीटिंग हुआ था, हमें देर तो नहीं है गया आवे में। अरे अम्मा, ये अपन घरा हुआ है, हमरे सब वही मोटका, तोहार पतोहिया। तो बच्चा तू मीटिंग में आया है का? अरे अम्मा, ये मीटिंग नहीं हुआ था, ये अपन घरा हुआ है। तब मीटिंग नहीं हुआ तो पैसा कैसे मिले? यहाँ तो कहा थे साहब लोग कि मीटिंग यहाँ करो तो पैसा मिले। आग लागे जाए भवानी पर समूह के मीटिंग में, समूह के पैसा में। घुरकवा माई पकड़ लिया, हैजवा आवे हेंगा के लइके चली जाए चट्टई पट्ट मैया। हाँ, ई मीटिंग और मीटिंग के चक्कर में हमार बूढ़ा बौराई गई, पैसा कौड़ी एको नाई मिला, बूढ़ा लगे बौराई गई। अच्छा बच्चा, चल यहाँ से, चले देखे ही, अरे आज मीटिंग यहाँ कहाँ हुआ था? हमें एक दिन में 10 मीटिंग करे को रहा था। चली कहूँ दूसरे जगह देखी जहाँ मीटिंग मत हुए। अरे हे झिनकू बप्पा, पकड़ो अम्मा का, पकड़ो यार, पकड़ो अम्मा, कहूँ ना जाए दियो मीटिंग वोटिंग कहिया। ना, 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 हम ना रुकब, हम जाइत है। हमें साहब कहे ना मीटिंग करो, पैसा देबे। काव कही भैया, गजब ना होई गए। ये समूह के पैसा के चक्कर में हमार बूढ़ा बौराई गई। हम तो भैया एको रुपया नाहीं पाएन। और जो जुड़े उड़े समूह में भैया, ते देख समझ के तब ही लागे जुड़े।